No, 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 no. अरे, ई बुढ़वा सार कितना खाए बा हो? एका सारे, भाग सारे। ए बाबा, साथे का करत है? कौन ना, काहे मारत है? बुढ़वा रखनी होई का? कहाँ रखनी होई? अरे, पगला गए है ते। अरे, सारे, बोल ना, ते बोल ना। ते ना बोले। No, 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 no. ये बुढ़वा इतना गरुआ है ते। आओ, आओ, यार भाई। ओ बलमू, हाली आयो बलमू, देहिया भइली मतवाली, हाली आयो बलमू। गायन गा रही हम खंभा गाड़ दें। जान पाए तो इसे चाप दी तो ही लागे खंभा गाड़ दें रही। ये सरवा रहीम गाड़ देना करिए, ये टेढ़ है क्या? ए पतैया, पतैया रे, ए पतैया। का बाबू? ते नाई, छोटकी, छोटकी के बुलाओ, छोटकी के बुलाओ। हाँ, तोहरे बगले आयो, तोहरे मिर्गी आई जाई। छोटकी के बुलाओ, छोटकी के बुलाओ। कहाँ चला गई? का ब्रो? आइए। बैठ, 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 गिर पड़े हो ना? कहाँ? बहुत, बहुत मीठा, मीठा दर्दवा तनका ये करिए तनका। कैसे गिर पड़े हो? बरसत हो बस, साले वही राही में खम्हा गाड़ रहे रही ना, बगली उगली। केकरा दुआरे गिर पड़े? वही, यही रही खम्हा गाड़ रहे हैं। हले तनका ऐसा पीछे में ये तनका होगा तो। No, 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 no. यार, हमार कंप्यूटरवा होइ गवा खराब, और जाई संगम मिस्त्री बुलाए ला यार, चलत नाई बा काज नहीं काहे। जाई देखी यार, मिस्त्री घरा होइहैं सब। ई बुढ़वा सार का करत बा? संगम मिस्त्री ना है तो बुढ़वा तेल और मालिश कर मजा लियत बा। जाइत है और संगम मिस्त्री से बताइत है। इनके मेहरारू के मजा बुढ़वा सार उठावत बा। जात है। समझ नहीं, सार चली से घरे, मेहरारू अकेले बा। का रे चिरकना? अरे, no, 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 no. या तो ससुर जल्दी आना हो, मार धइ के। ए, भैया, भैया, सुन, सुन, सुन। अरे, वो तोरे घर गए रहे ना, उस दिन तोका बोलाइ ली, कंप्यूटरवा हमार खराब होइगा, बनाओगे ना, हाँ? चल, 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 बनाई। अरे, तो सुन। अरे, मैं लोग मजा, वो बुढ़वा मारत था। अरे, तो सही कहा थे। अरे, सही। क्या है, झगड़ा बुझावत? झगड़ा नहीं बुझावत भैया। हाँ। कसम से कहा थे। अगर सही निकल गए, हाँ। तो दादा के मारी ही डारत करो। ना, चल, दिखाई दी, कतल कइ देबो उनका। अब अगर ना सही निकला, तो जान लियो, तोहार कंप्यूटर उठा लाई। बैठा के यहाँ तेल लगवाओ। कहाँ? यहाँ, यहाँ। अरे दादा, लेकिन हमरे कुछ भइन बा तो हो कैसे तेल लगवाई? अच्छा, दादा का। अच्छा, जल्दी चल, जल्दी चल, जल्दी चल। No, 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 no. चल, चल, चल। अरे, हम ना गिरे, हम ना गिरे, हम ना। No, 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 no. ए, सॉरी। बस, अरे, मार डरबे। हम गए पहले। ए, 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 का बा? काहे मारत? काहे मारत है? हाँ। अरे, हम गए घरे कंप्यूटर बनावे, ई सार घर ही वाला कंप्यूटर बनावत बा हमार। ये कौन? अरे, अरे, मार डाले। हाँ? राज, राज, राज। तो, तो बनाए। ते का करत रहे? ते बाबा साथे का करत रहे? काहे ना, काहे मारत है? बुढ़वा रखनी होई गई का? बुढ़वा रखनी होई गई। अरे पगला गए है ते। अरे सारे तो बोल ना। ते बोल ना। ते ना बोले। अब चली था। तो हम दुई का दोनों घर से भाग जा। ऐसा ना कर। और नहीं तो। ऐसा ना कर। भाग जा, भाग। अरे सारे वही चटाई गए हैं ना। चटाई गए। No, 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 no. भाग जा, भाग जा। कन्हैया, कन्हैया, जा। बहुत पिरात बा। जा, अब तै मेहररुए राखबे ना, एक रखबे ना। ऐसे ना करो। नहीं, दूर के दोनों जा, भाग। ऐसे ना करो। भाग घर से, भाग। अरे, अरे, टेंशन दे दी इस बूढ़ा। ए भौजी, भौजी सुन तो, बुढ़वा ही घरा ही में हरकत करत है, तू देख नाहीं पायू? तो हम का करी? बुढ़वा कहन ला हम तेल लगाई, तो कहते तुमसे नाहीं तेल लगवाई। हाँ। छोटकी भेज तेल लगवाई। किस तरह वो तेल लगवावत है? अब जाए दोनों जने, छोटकी और बड़े वो नहूँ, बुढ़ऊ, मार के भगाई। बुढ़ौती सठियाई गा है। बुढ़ौती में सठियाई गा, लेकिन सुनी, अब जाए दे मेहररुआ का, जाए। मार सारे तू डाल। हाँ, ठीक है। अब भैया अइहैं तो देखा जाए। हाँ, भगइहैं तो हमरे लोग भाग जावा जाए दूसरी ओर। बुढ़वा जाए दूसरी ओर, हमरे लोग जाए दूसरी ओर। ठीक। पतोहिया। का बुढ़ऊ? अब घर से तो बेटउआ निकाल देहिस। हाँ। बहुत सक्किहा बा, लेकिन अब तोरे पीठ का बुढ़ौती मलवाई लिहन, घरे निकाल दी। तोहरे नाते कुल भवा है। अरे प्रधानाइन, नमस्ते, नमस्ते। नमस्ते, तो घर दुआर नहीं है? अरे प्रधानाइन, काव कही, निकाल दी ना। बेटउआ निकाल दिस घर। ई हमार पतोह हुआ। तो ऐसे बैठ जाला? ए बतिया है, इसके चलिए। ई बुढ़वा हरामी लागत बा हमरा। नहीं, नहीं, ई गाँव गरीब प्रधान जी, प्रधान जी, वो हमें तो लागत है वो महामाई का हुआ है। ई कमीनन वाले बुढ़वन में का हुआ है। नहीं भैया। मुर्गी वाला। नहीं भैया। नहीं, हमें लागत बेटउआ हमार निकाल देस हमरे घर। नहीं, नहीं, हमें लागत बा, तोर हमें सही नहीं लागत बा। तो निकाल देबे करिए, गाँव से निकल जाबो। ई बुढ़वा, ई बताओ कि बात का भरा को बताओ। बात अइसन बा भैया ना, जात रहेन प्रधानाइन हुई ना, अपने घर के समनवा ठुकतिया बार रहिया में, बस बजा गिर पड़े ना, करिया। अच्छा। अब हम कहन रे पतोहिया मल दे थोड़े का। हाँ। अब पतोहिया हमार मले लागत, ओरी बेटउआ एक लात और उही करिया मार दी। अरे बाप। अब जान लो, एक और फ्रैक्चर आई, एक और फ्रैक्चर होइ गया। हाँ। और घरों से निकाल दी भैया। अच्छा, ये बात है। तो वो संगमवा इतना कमीना बा, प्रधान जी, एक काम करो, पहले चलो, इन्हन का लेके चलो, देखी संगमवा से मिली, देखी का होत बा। हाँ, हाँ, चलो। का सही बात बा, हाँ, जानी तो। चलो। हम पैदल चल नाहीं पाए। रुक, रुक, हम गाड़ी लेके आवत है। चलो। No, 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 no. ये बुढ़वा इतना गरुआ है ते। आओ, आओ, यार, बैठ, बैठ। बैठ लिया। एने खातिर बोलेरो कहाँ से आई? बैठ, बैठ। बैठो। रखबू बाबा का, ओकरे बाद में चलबू बोलेरो से। आओ जल्दी। चला जाता है। अरे बाप। अरे ये तो इतना घर में जा। अरे ये तो ये हो। अरे, अरे। No, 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 no. अरे, अरे, ई बुढ़वा सार कितना खाए बा हो। इतना सारे, बस सारे नहीं के। मार एकदम सारे। रुक सारे नहीं के। अरे सारे बुढ़वा इतना खाए है बा। अरे सारे नहीं के। भाई करिए, ई सार कितना खाए बा। उठ। ए, प्रधानाइन उठाओ, प्रधानाइन उठाओ। अरे उठा, उठा। अरे ये तो, अरे बुढ़वा, ऐसा ना करिया भाई। चल भाई, चल, चल, चल तू चल। भौजी गइन, उनके दोनों जने बाहर गइन, हमरे दोनों जने हियाँ आ गए, ठीक बा? अब हमरे लोग ऐश करी, है ना? अरे बाप रे, ई पूरा नसलवे प्रधान जी गड़बड़ बा। का ससुरे के दियत हो? देखो प्रधान, अरे नहीं, वो सार हम निकाल दे मार के। अरे नहीं, मारो। नहीं, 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 नहीं। पूरा बड़ा बड़ा ही होगा। अरे प्रधान जी। अरे ससुरा नमवा। मने बूढ़े बापे तो और जौन बाटे मेहरारू के ये नसलवा एकदम, अरे नसलवा एकदम खराब। अरे फिर ऐसे गलती करबे, नहीं। फिर मेहरारू उठा के घर से भगाइबे। अरे प्रधान जी का का करी? बताओ, बताओ। प्रधान जी बतिया सुन लियो। सुनाओ। अरे सर, देखो पहले रुक जाओ। हाँ, रुक जाओ, रुक जाओ, पहले बात क्या करा खर्ची? अरे, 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 पहले बतिया। हाँ, बताओ, का बात? कंप्यूटरवा खराब हो गया, बनावत रहे। हाँ। तो प्रधान जी बताओ पूरी बात। प्रधान जी, हाँ। हमरे घर के भौजी वाला कंप्यूटरवा खराब हो गया, तो हम बनावत रहे। हाँ। हम कंप्यूटर बनाई थे। अच्छा, कंप्यूटर बनावत रहे खटिया पे। तो वह खराब भरा, तो हम कहें कंप्यूटरवा पूछो कहाँ है? ए, इतना बोल, कहूँ गलती करे है? हम का गलती किए? हम कुछ नहीं किए। चुप रहो, अच्छा, चुप रहो। तो तनी मनी खराब रहा, कसत रहे। अच्छा। हाँ, और ये ना, ई बुढ़वा हमरे मेहरारू का रख लिए रहा। रख लिए रहा? हाँ। एक बात बताई, ते खुदे कमीना है, तोर नसलवे खराब बा। बहुत शक्ति आवा भैया, तेल मलो। ते तोर दिमाग खराब है बा, ससुर शक करे के चाही। जब कहो कंप्यूटर। ई बताओ, बूढ़ बाप हैं, ओकरे बाद में ते ओका जोन बाटे मार के घर से पिटियाई दे, कहाँ जइहैं? बात कहते, सुधरे खाए सबके कि नहीं? सब कान खोल सुन लिया। हम तो प्रधान जी जौन फैसला कर दे, वो होई, बस ये जान ले। सुधरे खाए कि नहीं? अच्छा प्रधान जी बताओ, का भौजी बैठ। फिर देखियो, फिर देखियो। फिर नहीं खड़ा भाई, फिर नहीं खड़ा। बैठ, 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 बैठ। ई संगमवा सबसे बड़ा हरामखोर बा। अरे दादा, हम ना मारू। पहले बताओ, हम सुधरे के सबके कि नहीं? अगर ना सुधरे को तो ये गाँव से बाहर निकल जाओ। हाँ, नहीं, निकाल दो। हाँ। भाग यहाँ से, घर से, कुत्ता रंग अपन घर पर। हम तेल मलवा लिहन, पता ये बेजा करें। ते भौजी एक चबक का करते? अरे दादा, वो कंप्यूटर खराब रहा, सही करते। अरे, अरे, ये का कर रहा है तू? देखो प्रधान जी, अपने सामने मार खवावत है हमें। तोहरे लोग के करनी पे। हे प्रधान जी। अब की जब वोट के टाइम I, हम वोटवे ही नहीं। कुछ ना, कुछ नहीं, कुछ नहीं, कुल सही हो जाए, परेशान मत। प्रधान जी, अब एक काम करा जाए, ई पहले अपने दादा से माफी मांगे। अपने दादा से माफी मांग। और तू गलती किया है ना, तू उनसे गलती माफी मांगो। हम कौन गलती? नहीं, सारे माफी मांग। और तोहरे दुई, तू और गलती माफी मांगो। माफी मांग। घर परिवार खुशी रही। बैठ के मांग, बैठ, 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 बैठ। रुक जा दादा, पैंटवा सही करी। दादा, गलती नहीं भरा, लेकिन माफ कर दियो। गलती नहीं भरा। बैठ, बैठ। तो गलती माफी दो दादा। दादा, गलती खूब करब, माफ कर दियो। No, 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 no. दादा, अब से गलती चालू करब, माफ कर दियो। अच्छा, अच्छा, अच्छा। अब से अपने मैं इनसे संगम से माफी मांग। अच्छा, अब गलती ना करब, हम माफ कर दो। तो दादा के रखबे कि नहीं? बस। हाँ। मैं तोहरे पाए थी तो दादा। रोज दबावत रही। अरे सब किहा। मैं उनका पीठ में पिरात रहा, तो दबाई दिया, बहुत दिन होइ गए देखे नहीं रहे, अब हम तुम्हें माफ कर दे, हमार दारू ना। अब से यहाँ हम बड़की पति बैठ। नहीं, हमार मेहरारू यहाँ रही। फिर ही बैठावत बा। तो ये बैठ। हमार मेहरारू प्रधान जी हैरान रही, अब मिली। सुन, अब सही से रहे, ठीक बा? हाँ। अब मान लो कुछ पिराए लागी तो अब पतोहे नहीं दबवायो, अब तोसे दबवायो। हाँ, हमसे दबवायो, ठीक बा? ठीक बा। अब सही से रहो, हम लोग सुधारे, सुधारे। हाँ, ठीक, जा। अच्छा, ठीक है प्रधान जी, बाय बाय। ध्यान रहे तो नहन का। हाँ, हाँ। प्रधान गई, प्रधान।